ये सब जनी चाल डारिन चाल कि लाओ हमें सोना चांदी दियो, जैसे हम बहिनी खाए लियत रहन। हे, हे बूढ़ा लूढ़ा, हे, हे बड़की जिज्जी, अतनै रहा कुल, और दूनो जनी धइ लिहू है। हाँ, हम जानित नाहीं तोहार हुसरइवा, जैसे हमार सबका मर्दवा कमाए कमाए लाए, वहका हमार गोलचियाइ लिहू, अपने अपने नाव खाता मा जमा कइ कइ लिहू, ऐसे यहाँ भवा है। आधा तीधा आवा है सामान, अभी पूरा सामान आवा नाहीं है। जब तक पूरा होई ना, जब तक नाहीं बटी। भतार काटो नहीं कइ, तू नाहीं देखत हियो, काव खाई पी ली त काव पहिन ओढ़ लीत है। इनके सबके मर्दे कमाई हम रख लिहन है, कौने लंग हम रख लिहन है, कौने लंग बैंक बैलेंस करवात है, हैं? वह जौन हमरे सबके रहत है, जौन तोरे सबके बीमारी आजारी में दवाई में लगाए दिहन हुए। हाँ, बताओ लिहाल, सब बड़ी छड़ी हुए के नाते कौन मेर का इल्जाम लगावत ही? मने भगवाने के ऊपर डराओ, मने हम का के चीज जबर लिया भाई? अरे बड़की जिज्जी वाह, क्या बात है, मने इनका चीज जेवर धन दौलत गंधात है। हाँ, ये कहाँ छुए के जान है, दूध मधु लीही, कौन मेर का कहत ही, मने अतना ना सफाई बनो। हाँ, भोली भाली एकदम सनी, तरहिन का नस काटत ही, बिल्कुल चलिए भोली भाली बने। ई तो हइये है, अतना अम्मा के चीज जेवर रहा, जौन हम सब कमाए कमाए बनवावा गवा है, हैं? हमार सबके मेहरारू के जेवर तो चाही, अमन आधा कहाँ गवा, आधा के सब गायब है। ये सारे देखत ना तो रखे के सामान में रखा है, हैं? मने अम्मा तो रखे रही जो कितना कई कई, अतना बढ़िया सनी, हैं? कि बाद में यहाँ दे दिया भाई, लेकिन तू सब है मार मरे जात चीज जेवर का, रख लियो तू सब है, तू सबका अतना बड़ा ऊ है। बताओ लिहाल, अतना बड़ा कलंक लगावत हो बड़े भाई पर, नहीं विश्वास है तोहका? अरे भैया, देखत काहे नाहीं है विश्वासन के ऊपर? तो हमरे सबके साथ तो कितना बड़ा चाल चले है। अब हमरे सबका ध्यान आवा है, अब हमार सबका आँख खुल गए। बताओ लिहाल, 12 साल तो हम सब शहरों में रहा जात, जौन ढोए ढोए कमाए कमाए दिन जाए, जौन तू दोनों परानी मौज करत रहो। हाय रे मोरे भैया, ए दहिजरा के पुतवा है, बनवारी बेटवा के हमरे कतना बड़ा कलंक लगावत हो तू, कतना बड़ा, तार बड़ा भाई हुए, बड़ा भाई, ये भतार काटिन के ते कहे, तू बड़े भैया पे इल्जाम लगावत हो, अतना सीधा साधा बेचारा, तोरे सबके लड़कन बच्चन का देखा भाला है, साग सब्जी लावा है, घर का खर्चवा तो यही बेचारा देखत रहा, आय, उधर खेती से आने, बहिरे के काम करे, उधर बहिरे के कौनो काम मिले, वहाँ फट से कई लावे मजूरी मेहनत, उधर घरे काम करे, हैं, सब करत रहा। आज वही गंधाए लाग, हैं, हमरे बेटवा अतना नीक बड़ा भाई हुए, बहुत बड़ा भाई फर्जिए निभाई नहीं, बड़ा भाई हुए। हाँ, लेके आओ बड़की जिज्जी, दिया और के, और हमार मंगलसूत्र उत्र कहाँ गवा, लांग वाला, हैं? हरवा तो है, और जौन लांग वाला मंगलसूत्रवा रहा, और फिर तीन जन के झुमकी रहा, तो यक्के झुमकिया, दुई झुमकिया कहाँ गए? अरे कहाँ गवा? आधा बड़की जिज्जी आपन वाला रख लीन हुई है, और बूढ़ा अपने बिटियन का बांध बांध दीन हुए है, आवत नहीं एक एक जनी। हाँ, एक एक बैग ले ले आवत ही, चार चार बैग भर भर दिया थी बूढ़ा। हाँ, टेम्पू से नहीं उनका पठावत ही, तब और काऊ मने भर कर दिया थी बड़की जिज्जी, जनती नाई है, यहाँ कुल भर भर दिया थी, ढुआ ढुआ, तब वह सब दौरी रहा थी, लब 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 करते। अरे तो का होई गवा, अम्मा दिया थी, उनका अम्मा का बिटिया ही हुए, लड़का होती तो कब ना हिस्सा लियती, हाँ, तो दिया ही ना। हाँ, हाँ, दिए काहे नाई? सब बिटिया का उठा उठा दे दिए। अरे जगह जमीनिया बचा है, और जौन चीज जेवर है, यहाँ सब उठा उठा कर इतने दे दिए। का करे रखे ही? हाँ, बताओ लिहाल, सब बिटियन के यहाँ बस इनके बिटिया दुलारी है और लड़कवा अनाड़ी है। भतरा काटो नहीं कर, जब बोला ऊपर से झगड़ा करत ही, धना दौलतिया लिख दिया, लिख दिया, जाओ, जेका लिखे को लिख दियो। लिख तो दिया बे करे भतार काटो, तोहका सबका दिया बे, जे कुल्ला पानी नाई पूछा थे हमका, खटिया पर ही चिल्लावा करे, चिल्लावा करी, तब तो नाई खिलाओ पानी पत्ता पूछ ली, जे हमका पूछी, जे हमरे बिटियन का आने पठा लेके जाए, जे इनका हम धन दौलत दिया। हाँ, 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 बूढ़ा लिख काहे नाई दिया बो? हाँ, लिख के दिया खाओ, तेहुक टंगिया तूर दी, तुहुक टंगिया तूर दी, समझियो? वैसे ही नाई आने बियाह कइ के लाई के आई हुए हमका। अरे मोरे मैया, अरे भगवान, हे बुढ़ऊ लुढ़ऊ अपना चला गए, हमका यहाँ काहे छोड़ गए जंजलवा मा? भतरा काटिन कोई मेर काटी हमार टांग तुरी है, टांग तुरी है दादा, एक लोटा पानी नाई देती है, मारे खरती ही गिराए गिराए हमरे धना खरती नीखी, नीखी, ओका खरती हम महकित है। और हमार सेवा से जतिया करे खरती गंधाइत है रे बप्पा, गंधाइत है। देखा था, देखा था कौन मेर का यही कुल बहुरान ही। हाँ बूढ़ा, और ड्रामा करवाओ जोर जोर। हाँ, पहले अकल आओ चिजिया पूर करो, जौन बड़की जिज्जी और तू, समझियो? नहीं तो अब बहुत बुरा है जाई। या जुल्फा हो, हे, ज्यादा बोली उभर ना, काऊ बुरा होइ जाए, हैं? काउ बुरा होइ जाए? लागत है तू यस मनबो ना, तुहे चटनी मसाला दिए न परे। भतार काटो नहीं का, तू से बड़ी छड़ी है, तू जबान लड़ावत है तू सब जनी। एक खूब इज्जत करत, बड़ी छड़ी है का हमरे सबके मूड़े बैठी है, हैं? मने हिसाब भर चलाए, हिसाब भर रहे, मने जेवरिया मांगा जात है, कहूँ ब्याजा करा जात है। और ये वो तू भतार काटो, हमार सबका जेवरिया तू रखे हो, ऊपर से मामला करत हो तू, हैं? मने लाओ, दियबो कि ना देबो बड़की जिज्जी, बताई दियो, नहीं अक्कल लात धरे बस चली जाबो, समझियो? जतना ही बड़ी छड़ी उतने बहुत इज्जत किहन तहार, बहुत इज्जत सम्मान करन। हाँ, अब तू वही लायक नाई हो, खूब मिठलाए मिठलाए हमका सबका ठगियो। बहुत अच्छा करियो, बहुत अच्छा करियो दखिनहा जिज्जी, ये बड़की जिज्जी बड़ी काट कोई अखी। हे, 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 हे ललकी, दखिनहिया, ई का करत हियो, हैं? मने बड़ी छड़ी का इज्जत शर्म करो, हैं? मने मारत हियो, चुप्पे छोड़िन दियो, ने हमसे बुरा ना होए कोई। ए बड़कनू, तू चुप्पे जहाँ खड़ा वहीं खड़ा रहो, हाँ? या भतार काटो, इज्जत करो बड़ी छड़ी का ददाई, मारत हो तू तुहका, उनका तू मारत हो के तो चुप्पे छोड़ दे, दखिनहिया भतार काटी। हे घुंघट रहिया, हे घुंघट, हमरा बड़की पतोहिया के छोड़ दे, छोड़ दे चुप्पे। बस कर, आज के लिए इतने काफी है। हाँ, जब ना लेके ये दे है ना, तब इनका बतावा जी अच्छे से। ससुरऊ नहीं का वो खड़ा खड़ा तमाशा देखत हो, हैं? जौन मेहरारू कहती वह करत हो, हमरे मेहरारू देखत हो, नाहक से तवारी में मारिन ही, जब वो नाई धरे ही, तब कहाँ से दई दिए? लागत है कि इनहू चटनी मसाला पइबे हैं। हे, हे, तू सबे भैया लोग पगलाई गए हैं, हैं? पगलान तो नाई हो लागत है हमका। काऊ पगलान है अम्मा, तू पगलान हो तू सब जनी, समझियो? हमार सब का हिस्सा पूरा मारत हियो। या भतार काटा, तू सब जनी एतना बढ़ गए रहा, हमरे पतोहिया के मारियो। अरे दादा ए, बताओ ले हाल, जनता एतना कुकुर हो तो बियाह गवन ना करतन। तोहरे नैहरा मइहाँ ये कुल नाई सिखा के पठाइन ना कि बड़ा छोट का इज्जत करियो। हाँ रे दादा, हमरा मोटकी पतोहिया के हुमुक हुमुक के मारिन। ये जुल्फा है, ये घुंघटा है, यहाँ एक एक दिन खड़ा है दहिजर के पूते, जाका जनम करम दिया ना, अपने नानी लोगन का कुछ नहीं बोलत है, टुकुर टुकुर और ताकत है। अरे का बोली अम्मा, हिस्सा पूरा तो मांगित है, हैं? कहे के धन तो नहीं मांगित है। अरे मोरी मैया, हे झिनकू बप्पा देख दमका दे, हमार कूट दे। ये मेरे मारे नहीं भतार काटो। जब हम नाई धरे तब कहाँ से दे दे? हम इनका यहाँ कहाँ से धरे? ए बड़की जिज्जी, तनी भोली ना धर, बनाओ, समझियो? तू ही रखे हो, तू ही। हाँ, चुप्पे चुप निकाल दे, नहीं तो जान लियो। अबहीं और बाकी हुए तो ले लियो। आओ, आओ, अब की मार के दिखाओ, तोहार सबका हम बताई। अब चलो पुलिस केस होए, पुलिस केस, तोहका सबका लई जाए ना, जेल में बंद करके मारे तब भी ठीक है, जितने हमरे सबके मेहरारू के मारे है, हैं? हम नाई बोलन है। जाओ, जवन करे खो, जवन कई लिहो, समझियो, बड़कनू? ए बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, यक्कई भाउरिया मा हम हमार लड़का, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, उठी भवरी लगायो बूढ़ा तोहका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। जाओ भतार काटो, जवन कहा खो कह लिया, जवन हमरे रहा उ तोहार सबके दे दिया, अब काऊ हमरे पीछे पड़ी हो। हे भैया बाबू लोग, आप लोग का वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब करें। ये का अगला पार्ट काल आई काल, देखा ना भुलावा जाए।